ये दूध वाला। एक पागु दूध दा। का बिलरिया के नाई घरा में लुकुर लुकुर ताकत हा? अरे, केस गोसात हा? तोरे भौजी के देखत ही, उनकर दूध, मतलब उनका पैसा लेके रहन। दूधो दे या ना दूधो देख रहेंगे, जल्दी निकल ले। अरे बेटवा, केस गरमात हा? ए काका, आवा दूध लइ ल्या। का हो काका, ऐसे मत खूब पतोहन को दूध पियावत हा। तनी मनी होइ जात है। तब हो काका, केतना दे देई? बचवे पतोहुआ और आई बे, 1 लीटर दे दे। 1 लीटर? दबाई के पियावत हा। सारे हम चूतिया समझत है, दूध में पानी मिलाए है। अरे त काका, अब 5 रुपये पौआ लेबा, अब पेवर दूध थोड़ी मिले, अब पानी थोड़ थोड़ मिलाइन जाए। कवन सारो कहा पानी मिला, पेवर दूध है, पेवर। हाँ, त पतोहन के दूध ना पियावा, हिसाब 315 रुपये भाव का दे दिहा। ठीक है, मिल जाए।